लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ? तो भैया हरे नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम प्रतापगढ़िया मोटू यूपी 72। बैगन। भैया हरे और एक न्यू ब्लॉग में स्वागत है आप सबके। आज के ई वाला ब्लॉग कुछ होए वाला बा सबके लिए कुछ ज्यादा खास। आय। तो भैया रे आप सब ब्लॉग में अगर बना रही मजा कुछ ज्यादा पाई, अगर ब्लॉग में से हट जाए। बैगन। तो आशा करता ही मजा आप सब रच्चन पाई ही। आय। भैया रे चैनल पे जे जे नया होए चैनल सब्सक्राइब किहा, वीडियो को लाइक किहा, शेयर किहा, दबा एकदम पेलम पेल। कमेंट का अगर आप सब मन कहा तो। बैगन। भैया रे शूटिंग होई जा रहा है आज के बैगन। मामा बेटवा के भवा बर्थडे। आय। मामा बेटवा जौन वीडियो डारे भले पे लगाए। बैगन। भैया रे पार्ट 2 शूट हो जाता है आज। अबे साले। बैगन। प्रतापगढ़ी वहाँ जाता है। आहो। आय। कैमरा मैन हसुआरे हैं। बैगन। तो भैया रे सर जी और जी हरे वहाँ जाता है, ऊपर एक दिखावत है। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। तो गाइस, आय। पूजा होता है। बैगन। गाइस, हमारी ब्लॉग आप सबका स्वागत है। यही बैठ खात। आज के ब्लॉग में बैगन। भैया नहीं तो हाथ में लग कर हम गाड़ी से मगर मेला देखा ही। दिखावा हो कहाँ लगा बा? बैगन। मुजफ्फरपुर कर मेला देखे लग बेचारो खाते में देखा। बैगन। भैया रे गोधन। बैगन। ठीक बा भैया, और भले यहाँ। आय। यह देखा। अब ये कौन है बे? आतंक का दूसरा नाम बाबू भाई। बैगन। नहीं, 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। मजा आता है बेचारा, चश्मा लगा हुआ है। ओका नहीं। आय। तो ये सर जी बाबा तो दुनिया पूरी बाबू को खात रहे, उसी छोर सर जी खा ले ही, मिलक लाई ले ही। बैगन। खाए लगे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? मरबो करम ना, मरबो कर भाई। खड़ा हो जा, रुका जिन कर, अगर रोवत रहा, रोते रोवत फिर काहे को बैगन। रोते रोवत निकल गया ना। आय। ले जाएगा तो गाइस, आय। निरहू दादा। बैगन। अब ये कौन है बे? एक दाग सीन रही है, मैं पहुंच जाता घरे तुरंत ही। बैगन। हम मुझे, लेकिन ना, आय। बंद ना ये। बैगन। ये फंस गया सीएम। अरे भैया, पाइपिया दा जल्दी। आय। अरे धनिवा में कुछ देखा भाई। बैगन। कचरा आता है रे। बैगन। आय। बैगन। चड्ढुआ हमरे हइये ना है घरे, का तो कोनी पूरे भाग का? आय। अरे चड्ढुआ जवन है, बोनिया पूरी एक छोड़ ले। कहा बाऊ? बैगन। क्या बता, क्या बता है? अरे यहाँ आओ। अरे कला भी इधर रोवा था, ले के भाग। बोनियो रे बात। हाँ? बैगन। अरे कुछ ना रही है बाबू। आय। का सारे कहे सुबेरे भैंस नहवाई दिया। और तो कहाँ का रहे रे? हाँ? बैगन। कहाँ का रहे? तो का ससुर के नाती। आय। हाँ? ठीक है, तोका समझाई थी, दूसरे के जिन छोड़ा कर, हाँ? बैगन। जिन छोड़ा कर। काहे छोड़ लियो कर? मांगत रहे, सार के है सुनाए हमका। मांगत रहे, ससुर के नाती, बनक दी रहे हो का? हाँ? आय। ससुर भूत प्रेत किहे होए, खाए ले है, अबे आँख साँख उल्टा ही लागत हो हार, क्यों कर जिम्मेदारी ले रहे हैं? बैगन। बताओ, माँ के लड़के ला तो इतना बड़ा कि चल, घरे चल, जा। आय। बस, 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 बस। ए, इनके तो दे जा। जो हूँ कर लगातार ही कर लगातार ही करते हैं नवाज तो सब। बैगन। तो गाइस, आय। एक कठुआ कंप्लीट, 2 मिनट का। हम आय। नहीं, कैमरामैन ये बम बाटे। बैगन। गाइस, आय। भैया रे, ब्लॉगिंग करी ने का मोबाइल चुप्पे से नहीं रहा था ये। तो गाइस, ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ये फंस गया सीएम। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। गाइस, ये है काली काली भैंस। अबे साले, जब ये खड़ा रह जाए, जिन जम्पी खा मारा तब जाए ना। आय। नहीं, भाग सारे यहीं से। बैगन। गिर पे रहा। आय। ये और हमको मारा। अरे, खर तोड़िए, खा ले, सारे मारता हुआ रे। अबे साले। बैगन। ये सारे चलते मार खाते। आए, कट करा। ये तो हवाई उड़ा। ए, हंसत रही ना, हंसत रही ना। नहीं, नहीं। हंसी ने। ए, हंसी। बैगन। ए, हंसी तो भाई एंकर मौसम बनी सब्जी के। बैगन। पहले खीस से निकारी नो। आय। पहले खीस हंसी ना, तब ओकरे बाद तुरंत शांत होइ गई। बैगन। सर जी का रिएक्शन लगेगा अभी, अभी रिएक्शन लगेगा सर जी के। आय। आय। बैगन। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? आय। ये सुई लग गई है, ये सुई लग एकदम। आराम से लगाया भाई क्या? आराम से लगाया भाई क्या? लगा दिया आराम से, आराम से लगा दिया सुई। अरे मोरे माई रे, कितना आराम से मारा बाबू। अच्छा, इनका मारी, इनका मारी, देख लागत है। ओए। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ए अम्मी, कीड़ा निकरा बा रे, जल्दी आओ, कीड़ा निकरा बा। कहाँ बा बाबू, कहाँ बा? अरे, ए, ए, सारे, कहाँ बा? ए, ए, सारे, ये जंगला तू छिदा दे रे। कहाँ गवा कीड़वा? अबहीं सारे मारो चार पाँच लाठी तो है। कहाँ कीड़ा निकल रे? आय। अरे धाने के झेल्ला पीटत है भैया। काहे में कीड़ा निकल बा? का मारत रहा था? बैगन। कहाँ से झेल्ला पीटत रहे? ये लड़का से एकदम जो भी आई, समझे बुझे ना। मारे सार पूरा दुआरे भरे में झेल्ला जवन आज छितराए दे। आय। पटो सारे, पटो पहले। कहीं कीड़े मारा था। पूछल चाही। भैंस नहवावे जात रहे, बाल्टिये दे, दे, देखे, देखे। बैगन। हम सोचे बाबू कीड़े मारे। बाल्टी उल्टी धर लाठी लेके दौड़े। पीछे नहवाए जावत है। एकरा मार दे, अब हम आय। बैगन। आय। अपने पहले आज मारे ना। अरे, आ तो। ए, कंटू बेटवा, आज एकर बर्थडे है, ऐसे ना मारे, बतावा, इतना मारे, आज एकर बर्थडे है, ऐसे मारे चाहिए? बैगन। तब ये रोकते ना, तीन चार को बुलाया। हम रोकत रहे कि इनका बुला ले। बैगन। के बुला ले? हम बैठा है, तनिक आय। पीछे से मारा तेरे फट फट। हाँ, हाँ। आय। पहले शुरू के था? आय। तोरे घरे गए हैं, पहले तू ही तो मारे हमका, तब हम तोका मारे हैं। जब बाप शुरू कीन बाटे, तो बेटवा खत्म करे ओका जान ले। हाँ, खत्म करे ओका जान ले। ससुर नहीं कि हम तोरे घरे ना शुरू करे। हाँ, तो अपने घरे तू ही शुरू कर, बस हम कुछ ना जानी। इतना तेजी मारे, मार जाता, मुड़ी उड़ी फाड़ दे, जान ले। आज केक फूटे कम हम 250 रुपये केक के लगभग। अब देखा, एक जो मोटू और क्या दे दे, क्या दे? जो लगा दे, जो लगा था ना। बैगन। थोड़ से को धै दी। अरे, कब तक सोते जाते हैं, बताओ, चला। अबे साले, अबे साले, अबे साले। आय, आय, आय। अबे साले। जब वो अपन केकवा मांगत रहा, हम लेके हम खाई, तो तू के हो रखने वाला होता? हम सोचे घरे में जाई जाई। अरे बच्ची, नहीं, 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 हमका नमक केक चाहिए। खड़ा हो भाई, खड़ा हो, खड़ा हो। हमका नमक केक चाहिए, मैं एक कम ले रहे, बता दे, नहीं बना। ए, उठ रे, ए। नहीं बना, नमक केक ले भाई। उठ पहले, उठ। नमक केक ले भाई। भैया, शांत रहे भाई, शांत रहे। तो यहाँ बोले जी, एकरे ज्यादा बदमाशी चाहिए। आपकी चॉकलेट वाला माँ है। बदमाशी करबे? मेरे आइसक्रीम। तो का करता है? हाँ? का करता है? हम सोचे केकवा घरा धई दी। केकवा घरा धई दे? अरे जब पहले गिर गए, केकवा फूट गए, काहे को दिखा दे? आय, आय, आय। सारे नहीं के, तू मार मारब ना, जोन बन रे क्या है? आपको बोला है, हमारे बेटो बर्थडे खराब कर दिया, देखो, बोल के आया। खराब ना है, मामी, खराब ना है। तोका समझा रहे ना, आज ढंग से रहना, ये सारे मारी करत रहत हर समय। वो बात ना यार, मामा लग जाते हैं। अरे, मामा कह के तू मामा मारे, एकदम इज्जत तो आज बात है।